बड़की जिज्जी, गोड़ लागत है, कहाँ जात हऊ सबेरे सबेरे? खुश रहा ललका, खुश रहा, कोख मांग से भरी रहा। अरे कहाँ जात है बहिनी, कहाँ? अउए तनी सिंगार पटार के सामान खतम भ रहा, त हम कहे जाई तनी ले लेई। आजकल हवा चलत है ना ललका, ठंडिया के मौसमवा में, त मुहा हुआ हथवा गोड़वा कुल चरचरात रहत है, त हम कहे जाई तनी ओह बोरोपलिनिया ले लेई। अरे बड़की जिज्जी, ई बोरोपलिन का होत है? अरे बहिनी, नाई जनतू का, जौन कुल गोड़वा हथवा फाटत, मुहा रची लगाए ले तेलहा तेलहा हो जात है, उहे और कौन बोरोपलिन? आई हो जा दादा, तोहू बुढ़ान जात हो एकदम, बतावा तोहे सहूरे नाई भा बोले के भाई बड़की जिज्जी, ओके बोरोपलिन नाई कहतेन, ओके बोरो प्लस कहतेन। एके बोरोलिन होत है, एके बोरो प्लस होत है। आई का जनी का कहत है ललका, हमेशा उहे कह के मांग ले जौन ठंडिया में लगाई जात है। उन्हन बिचन आवत रहन फेरियो वाले दुआर में, अब इन्हन बिचन अउतो नाई हन, उन्हन त समझ जात रहन। और ई बजरिया में तनी जाई त ऐसे बोली का जने उन्नो समझ जातेन। अब तू सब भैया पढ़ा लिखा बाहा, और हम अनपढ़ गंवार कहाँ है, जौने बोल दे तौने। हमरे त झिनकुआ के पप्पा भेजे रहन बम्बई से, वैसलीन, बोरो प्लस, ये कुल भेजे रहन, तेल ओल को, साबुन वाबुन कुल भेजे रहन, वहीं से अबे बाहै। तोहरे किस्मत बढ़िया जौन झिनकुआ के पप्पा के पाए हो ललका, हमरे त एके चुलबुलवा के बा, उहो कबो झूठहू के न लियाई हुई कुछ। हाँ, के कहे परदेस जाए के, उ त यहीं बाहन तबो ना लियाउ के देतन। ए जिंदगी में ललका तनी शौक सिंगार कइ लेई, कौन भरोसा बा जिंदगी के? देखत नाई हो दुनिया में चैलाठे कुल उठ उठ मनई चला जात है नाई, कौन जिंदगी के भरोसा बा है? ऐसा ही कहू जिज्जी, हमरे माई के यहाँ बगलिया रहन, चच्चा लगत रहन, हमहू से कम उमर रहा जिज्जी, का बताई, उनकर हार्ट अटैक I गो उनके, और नान नान दू ठे गदेला बहन मोर जिज्जी, उन्हन गदेला अब केकरे भरोसे रही, बतावा। दुलहिनियो का मेज बा जिज्जी, मोर जिज्जी, अब ओकर कैसे बीते? दू ठे नान नान गदेलवा ले कहाँ जाए मोर जिज्जी? हम तो ये सोची थे त हमार कपार पिराए लगत है। केस भगवान गिराए देथन मनई के ऊपर विपत कि कुछ कहौ नाई जा सकत। अब का करबू ललका बहिनी, अब ऐसे होते ही बा है। मनई 50-60 की उमर नाई हो पावत है, चैलाठे उठ उठ चला जाथन, कतौ हार्ट अटैक बा, कतौ पेट पिरान, कतौ बुखार भवा, कतौ का, कतौ का, एक एक ही बीमारी लगी बहिनी। का करबू, अब जिंदगी कौनो भरोसा नाई बा है। जवन चार दिन के जिंदगी हंसी खुशी बिताए ली, उतने बहुत बा है। आई हमरे माई रे, इतना ते चरचरात है, पूछे मत। नहाए, साबुन रच के लगाए लिया, क्रीमिया नाई लगाए, हथवा गोड़वा ऐसे चरचरात है, पूछे मत। चला आई ललका, हमें याद आई गवा हो, हमें साबुन लेवे नहाए वाला, आई लाई गुप साबुन लेवे बा है। ए बड़की जिज्जी, आई लाई गुप कौन साबुन होत हो? उहे बहिनी, जनतू नाई का लगावत हो तबो तिखरात हो। उहे ललका सबुनिया जौन मिलत है 5-10 रुपया में, उहे वाला। उहे लक्स कहत हो, लक्स, जौन प्रचरवा देखावत टीविया में, गुलाब के फुलवा के बना रहत है ना जिज्जी, उहे कहत हो का? ऐ नाही ललका, अरे जौन कीटाणु मारत है, जौन लाल लाल रहत है, आई लाई गुप ऊपर लिखा रहत है। अच्छा, याद आइ गे, याद आइ गे। अरे मोरे जिज्जी, तू कैसन कैसन नाम लेके बुलावत हो बहिनी? तोहे केथोक नाम नाई पता बा है? बोरो प्लस के बोरोपलिन कहत हो, लाइफबॉय साबुन के आई लाई गुप कहत हो। अरे मोरे दादा, अरे मोरे दैया, कैसे दुकनिया वाला तोहार भसवा समझे हो जिज्जी? का कहत है ललका, का कहत है? नहीं भैया, फिर से कह देते, याद हो जाए हमके। अरे बड़की जिज्जी, ओके लाइफबॉय कहत है, लाइफबॉय साबुन नहाए वाला। ऐ छोड़ तू ललका, जाए दे, तू का करब याद कइके, उहे कह देत है ललका सबुनिया दे दे नहाए वाला, तो दुकनिया वाले समझ जाथन, दे देथन, 10 रुपया का आवत है छोटका वाला। ऐ ललका बहिनी, खाली हो तो चल तू काहे न हमार समनिया देवाए दे, देखत हो हमरे ना याद बोले, उल्टा सीधा बोलत है, और कोनो फेरियो वाला ना आवत हन कि दुअरवा बोल के ले ली, दुअरवा आवत हन उन्हन समझ जात हन, अब बजरिया में कैसे कह के मांगब? ए ललका, खाली हो तो चल तू काहे न रच के। खाली बाई जिज्जी, कौन काम बा? सुबेरहा काम उम कैले, हमार झिनकुआ गब स्कूले, अब आए तब वो काम धाम जौन बढ़े बढ़े, नाई तो कुल काम धाम निपट गवा बा है। चला अच्छा चली। हाँ चला ललका बहिनी, चला जल्दी, नाई हमार चुलबुल आए जाई, खाना पीना देवे बा, तू ही रोए। चला जल्दी ले ले। हाँ भाइयों बहनों, हमारा कॉमेडी कैसा लगा? अगर आपको पसंद आया हो, हमारे चैनल पे नए हो तो हमारे चैनल को सब्सक्राइब जरूर करिएगा। बनवारी कॉमेडी चैनल का नाम है भैया हरे। भैया लाइक शेयर कमेंट करिए और हमरे चैनल के तनी सपोर्ट कर दिए भैया बहिनी हरे। तनी हमके याद दिलाए दिए बोरो प्लस।